तो सरकार नियम लगाए बा, पेट्रोल बचावा। तो भाई, अगर एक एक गाड़ी सिंगल सिंगल जाब, तो पेट्रोल कहाँ से बची? उहे उनका बताया, तो उहे हमका मारबो बहन तू झाप। ससुर के नाती, तोहरे बचाए देश चलबे करे, तोहरे एक समझदार देश में पैदा भवा। का बियाह हुआ भवा? नाही, हमार बियाह नाही भवा, हमरा रुके ही। सही में? हाँ, और का, बैठा बस। तो हम के ही? आय? मजा आ गया ना निंगोर? एक नंबर माल। अगली बार से ये बटुआइए लाए, बता देते हैं। वह किंग भैया, भैया ठीक है ना, हमें 20 रुपये ज्यादा लागे। तो का भाई, हमें मजा तो आ गया था, समझे? गंधात नहीं। ले, घूंट पी ले। हम तो पीबे करब। ना, तू जुगाई देबे, तू जिन ले। हाँ, मार। ए, ए, क्यों बोलत जिन जाए, बाबू फोन होता। ठीक, शांत। हेलो, हाँ बाबू। का ते बेटवा, तोहरे बारे में कुछ बात पता चलती है? अरे बाबू, कहत ही ना, जौन पैंटो में सिगरेटो पाए, हमार ना होय, उ आटे सत्यम के। अरे यार, ई बात ना बा। तो अरे अच्छा बाबू, समझ गए, समझ गए, जौन बुसटवा में गुटको पाया है, वो हमार ना होय, उ आटे निमरू के, वो खात ही, वो नहीं दे रहे, हम लेन रहे, हम खाइत ना है। अरे बेटवा, इहो बात ना बा। अरे बाबू, अच्छा जौन गड़िया दरुइया के बोतलिया रखी है, ओका पाया का? वो हमार न होय, वो आटे सत्यम के, ओनही जबरदस्ती पार्टी दे बिना मंगवाए रहे ना, भुलाए गए। अरे बेटवा, इहो बात ना बा। अरे बाबू, तो कौन बात या? अरे बाबू, हियाँ कतो हाथ ना है। अरे ससुर के नाती, फोन लगाई तोसी, हम तोहरे लगे रहबे। अरे बाबू, हम पीत ऊत ना है, न दारू पी, न जानतो सिगरेट उगरेट कुछ ना पी, तू सब सत्यम के आटे। हेलो, हेलो, सुन। हाँ बाबू, का बा? कहत है ससुर के नाती, जब हम ई बात पूछत ना है, तू अपने आप बतावता, एकर मतलब त नशा पाती करत है का रे? ना, नाही बाबू। अरे बता दू ससुर के नाती सही सही, नहीं तो का ये जान जा, हरियर गोदा तोहार पीठ निकोलब। वो बाबू पीत ना, उन्हें सत्यम कहे रहे ना आज पिए को, कबो कभार दुई पैग मार लीत बस। एके मतलब तू साले नहीं कि आज चौके बैठे यहाँ पिए? नाही बाबू, पिए ना बैठे, हम अकेले यहाँ खेतवा में आए। एक काम कर, जल्दी घरे पहुँच। चला ठीक, आवत है। हाँ। अरे यार, एक बार सारे का बाटे? अरे पहले सुन बे। हमार नाम बताओ कि अपने बाबू से कि हम तोहका नशा कराई थे, हम सिखाए बाटे। अरे पहले सुन बे ना, एक बात के बाबू, हमरे कान कौन बात पूछत रहन, हम अपने मुंह से सब बक दिन। तो भले बक दो, जा घरे कूटी जाओ, समझ में आए सारे। तो हाँ ना। और हमका कहत जाई बिड़िया नहीं निमरू काटे, हमरे घरे बता दिए हम कितना मार खाबे। तो का करे जानता, सब साथे पियत खाते बैठ के। मारे तो मारे। अबे। अरे हमरे साथे रह जिन तू, अब नहीं जाने ना। हम चीर फाड़ डाउब। सब गड़ियत लियाओ ना, चलो ठीक है ना। कोनो जरूरत ना है, बस समझे कि ना है। तू सारे हमार नाम बताए, हमार कितनी बेइज्जती हुई। अब तोरे साथे रहो ना, हट सारे। हम तोरे साथे ना रहो। इन्हन सारन बहुत मारन। अरे दैया रे। रहा तो काम बताओ। जाए दब न पियब। अरे माई रे। मिलबे कौनो दिन मौकस ना, तब तोहू सब एक तोड़ब हम। ये बतावा ले, कल कल के लौडेहरी अपने मन के भया। हमरे सबके जमाना में पता ना रहत रहन कि दारू, सिगरेट, गांजा, बीड़ी का बाटे। ए ससुरिन उठ के खड़ी ना भई, जौन आटे दारू और सिगरेट चलत है हो। बतावा ले, ससुर के नाती हियाँ बाप महतारी कमात कमात जौन आटे जीव दे दे, इनका सारेन का जौन आटे नशेड़ी अय्यासी करत यहाँ ससुर। आवा, आवा, तोहरा इंतजार रहना। आवा। आ जा माला, आवा, आवा। बाबू, भाई, तुम्हारे पे डंडा ले आ। चला आवा, नहीं फेंक के मार देब, गोड़ टूट जाए। ससुर के नाती, आवा। मारा जिन बाबू। हाँ, हाँ, न मार। आ जा, आवा, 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 आवा। बाबू, बाबू, गलती होइ गई। हाँ, गलती होइ गई। गलती होइ गई। ससुर के नाती, ई बतावा, गड़िया के कहाँ लग गए रे? जौन 10,000 के चालान कटा है, मैसेज हमरे मोबाइल में आए बा। कहाँ लग रे, बताओ पहले। और तो और, मैं जौन आटे हम कुछ और पूछत है, तो तू जौन कुछ और बताते, दारू, दारू पिए। अरे बाबू, जिन मारा। पिए, पिए, पिए। गोड़ टूट जाए, फिर दवाइयाँ तो इनकर रुपया 20,000, 30,000। चल, ऐसा तो लड़कियाँ नमय रहे, ज्यादा सही है। का करे, ई बताओ। अबहीं ना चौंक के आए बाटा। अबहीं चौंक के आए बाटा। अरे बाबू। अबहीं ना चौंक के आए बाटा, सारे नहीं के बंधात गया इतनी दूर से। बाबू। बाबू ना, चालान का कटाई बताओ बा। और ससुर के नाती चालान कटा बाटे, एक समझे जो ना लइ जाए भर जाए, 1 रुपया फलाने देंगे ना। तू अपने मन के होइ गया ना। बाबू, कहाँ बिन भरबे? चाहे जहाँ भरे, बताए देता ही। बाबू, डंडा, डंडा फेंक दे, डंडा बहुत तेज लागत है। डंडा बहुत तेज लागत है ससुर के नाती। हाथे से मार ले चले, लेकिन डंडा जिन मारा। हम कुछ ना जाने। अगर तोहका घरे में रहा क्या, चालान भरा, और ना ये सब मनई के हमका जरूरत ना है, ना आप बोरिया बिस्तरा उठावा, हियाँ से भागा। हाँ, चला जाते बस, लेकिन महाराज जी। हाँ, अब ये छोटे गोर समझ ना, कहाँ जाबू तू, कहाँ जाबू, हाँ? ससुर के नाती, वह जवान लड़ा गया, हाँ, चला जा। अरे, कहाँ जाबू? एको दिन कमाए खाए बाटू, चली जाबू, रह लेबू। अरे बाबू, महाराज जी, नहीं तो मुड़ फूट जाए तो। ससुर के नाती, तू चला जा भाई, हमका दिक्कत ना है बाटे। चला ना। कितना भी ना खिसिया ना बाबू, पहले बताओ। अब हम ही ना जानी। ससुर के नाती 10,000 के चालान भा बाटे, और गाड़ी जौन आटे 10,000 के ना बिचे। अब ओका चली 10,000 हम चालान भरी। अरे बाबू, का करी, काट दे, रोकत रहे, ओका जिन काटा। हम ना जानी, चालान भियान के भियान भर दे, बताइ देत है। अगर बाबू, हमारी गाड़ी पकड़ी गए तो ठिकाए ना। बाबू, वो जबरदस्ती वो चालान काटे हैं, चला जा थाने में बतलाए ले, उनका बताए दे हाँ कि तीन सवारी अब चल सकत है, जब से सरकार नियम लगाए बा, पहले सुना, जब से सरकार नियम लगाए बा, पेट्रोल बचावा, तो भाई, अगर एक गाड़ी सिंगल सिंगल जाब, तो पेट्रोल कहाँ से बची? वह उनका बताया, तो वह हमका मारबो बहन तू झाप। ससुर के नाती तोहरे बचाए देश चलबे करे, तोहरे एक ठे तोहरे समझदार देश में पैदा भय बाटू। बड़े बड़े मनई जोना हर ये गदहिया कहे कितना पानी, सब जोना ते यहाँ फोर व्हीलर दू चक्का लेके उड़त है, और तोहरे जोना ते बचाए तो जोना पेट्रोल बची जाए। ससुर के नाते बहाना ओकरे सामने बनाए थे, जाने ही ना। नहीं बाबू, बहाना ना मारता है, सही बात कहता है। ये भी ना, ये बताओ, दारू कब से पिए तो? कब से शुरू करे है दारू पिए भाई? बता, सारे ने क्या हम आज तक जानी ना। दारू ना पियत बाबू। तब का पिए थे? अमृत पी के, अमृत पी के आया। अरे बाबू, पहले सुनना ना, बियर पे, दारू ना पे। नहीं, बियर तो अमृत आटे, उ तो दारू शराब है ये ना, हमार नशा पाती होत ना, तो हमका चली यहाँ सिखावे। चले नहीं के मन कहत है, का बताई, अगर अकेल पूत ना होता ना, आज हाथ गोड़ तोड़, तोड़ के तोहार बैठा है, भल भेन से साले नहीं के हमका तोका खटिया दाना पानी दे। मैं तो तोड़ डावा गोड़ हाथ ले, तोड़ डावा अपन खवा। चल्लाबो करबू तू? हाँ, मारा था, इतना मारे के चाहिए जितना मारता है। नहीं सुधरबू कैसे? अरे सुधरा तो काम बिगड़ा है। सिगरेट पिए हैं, बतावा ले। कै रुपये कमाई धरे बाटू, जौन सिगरेट चौकती हो, हाँ? कै रुपये धरे बाटू दबो, कमाई के। तू तो रखे है बाबू। हम तो रखे नहीं, ससुर के नाते हमका ये करे का है, तो बियाह गवन ना करे का है, जल्दी अय्याशी कर तू, दारू गांजा सिगरेट फूके। हाँ, काहे के ना करता बियाह, ना करबे जनता टेंशन होत है, टेंशन में फिर पार्टी होत है। टेंशन, टेंशन, टेंशन पार्टी, अरे तो का बताई हम, हमरे निगाह जितनी जल्दी हो सके वो ओट हो जाए, ओट हो जाए तो बताई तो का हम। हाँ, हम चला जाते हैं। कहाँ जाती है? एक के दे, चला जाते। ससुर के नाती इस तरह ना मानबो तू। ये मेरा बाबू, हमें जिन बंद करा। नहीं। चल हेमा। ससुर के नाती। बाबू, एक नंबर लगा करे तो ओकरे बाद बंद कर। अरे ये तहार सब बंद, जोन तहार सहूर रहन साले, तोका हम दाना पानी बिने जोन आटे। अगर खुल गया गेट, तो देखा था डंडा, ये जान ले को खा ले गिरे ना, बताइ देत है। तू हिम बंद रह, ले आई ताला मार जाई तो। तो बाबू, भैंसिया कहाँ बंद रही? हिम भैंसियो रही, हिम तुहू रहबे। नहीं बाबू, अब गलती ना हो, दोबारा अब गलती ना करब। नहीं, नहीं, हमका तोरे साथ भरोसा ना। आज के बाद दारू शराब कुछ ना पिए, हाथ ना लगाओ। नहीं। सिगरेट उगरेट कुछ ना है बाबू, सुधर जाब हम, लाइफ में सुधर जाब। बिल्कुल ना। कबो सुन लिया तो बताया। साले का बताई तोहका हम, अगर अकेल पूत ना होते ना, साले तोहका हम बंद कइ देइत हम। बाबू, आज के बाद तोहार कसम खाती, आज के बाद हम कबो दारू शराब हाथ ना लगाओ। चलो ठीक है, देखी तो, अगर आज के बाद मिल गया तो ये जान लिया, या तो तू ही रहबे घर में या तो हम ही। ठीक है बाबू, आज के बाद ना पियब, लेकिन हमार बियाह आपकी कराए दे। हाँ, हाँ, ठीक है, भाग। ससुर के नाते। एक काम कर, पहले हंसिया ले ले, जा चरी काट के आओ। जा, भाग। चलो, ठीक है। भाग, भाग, भाग। वाह, हुआँ हंसिया खोसी है, ने सुअक लगे। ससुर के नाती सिगरेट पीहे, दारू पीहे। ए, सुना तो, रुका। का बात? अब तोका का भवा? हमहूँ क तनिक बजारे लिया चला। बजारे नहीं, सब लिया जाबे, हमरे पास टाइम ना बा, समझत या कि ना, हमका लेट ऐसे होता है। अरे जरूरी काम बा, लिया चला। अरे कितना जरूरी हो, हमसे ज्यादा जरूरी ना हो तो जरूरी काम, हमका ड्यूटी बिना लेट होता है, समझत या कि ना? कहत है हमका लिया चला। अरे भाई हमरे पास टाइम ना, हमका ज्यादा भुकवावा ना। No, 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 no. ए भैया सुना, कहाँ जात बाटा? हम यहाँ ही जात रहे, तनिक काम रहन। अच्छा जा, फिर हम सोचे हेमुन जात बाटा। कौनो काम है का हेमु? हाँ, वही पैसा निकलवावे क बा बैंक में ना। अरे तो कौनो दिक्कत ना ना, चलो हम छोड़ देते ही ना। नहीं, तू तो हेमुन जात रहा ना। अरे बाद में कइ लेब काम, बैठा चला छोड़ देते ही। अच्छा एक बात पूछी? का? तोहार बियाह उआ भवा? नहीं, हमार बियाह नहीं भवा, हमरा रुके ही। सही में? हाँ, और का, बैठा बस। तो हम के ही? आय? अरे तो तू हियाँ का करती है? का दिमाग खराब बा? हम कहे हमका लिया चला तो कहे हमरे पास टाइम ना बाटे। और दूसरे के मेहरारू बैठा बा, तोहरे पास बहुत टाइम बा, हाँ? अरे हम जानत रहे पगलौ तू ही नहीं हो, तो मजाक करत रहे। तू हमका पागल समझत है? नहीं, हम पागल कबो तोका समझबे नहीं भाई। चम्मर के गाड़ी मुड़ा चला घरे, तोका हम बताई फिर। हम जाते तनिक काम है, कइ के आवत है। नहीं, चम्मर के चला घरे मुँह। घरे तो ना जाब अबे, हमका जरूरी काम है। चला लौट के आओ तो तोका हम बताई।